एक ही हमरे पतोह बाटे, जब से बियाह कए तब से घूम घूम नैहरन में रहत ही ओए। मजाल नाई बेटी घरे कबो रहें, घरे रहबो करिहें तबो कौनो टहल न करिहें, सारी टहल हमहिन का करे के परत है। इहे सोच के अपने बेटवा का बियाह करे कि एक रोटी बना बनावन हमहू का खाए के मिले, लेकिन हमरे नसीब में सुख बदे नाई बाटे। जब से बियाह करे तब से हम और नौकरानी बनी यही, करे बहरे के पूरा टहल हमहिन का करे के परत बाटे। सासू अम्मा, हे सासू अम्मा, देखा हम केतना अपने नैहरे से सामान ले आए बाटे, एक साल कौनो सामान खरीदइन के ना होए। जानत ही पतोहियो, तोरे घरे वाले सब बड़ मनई बाटेन, तबे तो इतना इतना सामान जब जातू तब ले आवत हू। हे सासू अम्मा, ले ई सब सामान वामान रख दिया और रख के हमका तनी के चाय बना दिया, हमरा थकाई लागी है, तनी के चाय पी ले। ठीक है पतोहियो, तनी के झाड़ू वाड़ू लगावत रहे, लगा ले तो फिर बना दी थे चहिया। बनवारी के दुलहिन, हे बनवारी के दुलहिन, तनी के काम वाम कइ लिया, चली आऊ, निकासन आय आज हमरे नतीवा का, तो सोहर ओहर गायू, लड्डू उड्डू खा लियो तो आयू। ए काकी, सासू अम्मा हमरे निकसने उकसने में न जइहैं। सासू अम्मा हमरे जाती जाती हमरे खातिर चाय बनावे, हमरे थकाई लागी बाटे। सासू अम्मा, हम चलते कमरा में आराम करे तनी के, तब ताई चाय बना के लेके आवा। ठीक है दुलहिन। अरे बनवारी के मेहरारू, ई का कहती बाटे तहरा पतोहिया? बतावा भला, तू चाय बनाए के उनका देबू कि उनका दिए के चाही चाय बनाए के तोहका? अरे बहिनी, अब का बताई, अपने बेटवा के इतना बड़वारे घर में जब से बियाह कइ दिन, पतोहिया हमार हमका नौकरानी बनाए के रख दिहे बाटे। देखत नाई बाटू कितना सामान हर महीना अपने नैहरे से ले आवत है। जब जब हमार पतोहिया जात है अपने नैहरे, तब तब ढेर सामान लेके आवत है, तेल, साबुन वाबुन, काजू, बादाम वादाम सब। हमका खरीदे के नाय होते साल भर, यही खातिर तो हमका नौकरानी बनाए के रखे बाटे। अरे बनवारी का मेहरारू, ऐसा तो पतोह तो हम केहू के नाई देखे। हमरो एक पतोह आवत जात बाटे, मजाल नाई बा कि एक अखर हमका छुए देत होए। का बताई बहिनी, हमार बेटौना मना करत रहन, इतना बड़वारे घर में हमार बियाह जिन करा, लेकिन हम सबे सोचे कि लड़किया सीधी होए, लेकिन बहिनी हम ना जानत रहे कि लड़किया इस तरह होए, हमहीं से टहल करवाए। भैया, ए भैया। हाँ? ए देवर जी, कैसन भैया का मयाना बाटेन? लागत बाटे कौनो काम है तबे भैया का मयाना बाटेन। हमका तो लागत बाटे पैसा वैसा मंगवइया बाटेन। पैसा तो हम दिए न दिए। का बा छोटका? अब का बताई भैया से हम कि हमका 5 लाख रुपया चाही। अगर 5 लाख रुपया ना भरब तो हम डॉक्टरी पढ़ ना पउबे। और उहो हमार अबकी फाइनल बाटे, लेकिन मांगे तो परबे करे। चलते भैया से मांग ले। ए भैया, 5 लाख रुपया दे दिया हमका, आगे पढ़ाई करे के बा डॉक्टरी के, यही खातिर 5 लाख रुपया मांगे बाटेन, होए तो दे दिया भैया। हम जानत रहे, जानत रहे कौनो काम है तबे देवर बबुआ आए हम मयान दे भैया भौजी का, नहीं भैया भौजी का ना मयाते ना। हे जी, हम बता दिया तो बाटे, चाहे डॉक्टरी पढ़े और चाहे जिन पढ़े, 5 लाख रुपया हमरे ना बाटे देवे खातिर। इतना दिन बहुत इनका पढ़ा लिखा दे है, अब अपन चाहे पढ़े लिखे चाहे जिन पढ़े लिखे। अरे मलकिन, ई का कहत बाटू? हमार छोट भाई आटे, हम पढ़ाऊ लिखाऊ न तो के पढ़ाई लिखाए? अब बप्पा हाँ घरे का खर्चा संभालत ही, आ हम आए पढ़ाई लिखाई में लगाई दिया त बाटे, तो हमार जिम्मेदारी आटे छोटका के पढ़ावे लिखावे का ना। अबहीं हमरे लड़के बच्चा नहीं बाटे, कल के दिन हमरे लड़के बच्चा होइहैं, तो हमरे लड़के बच्चा बारे कुछ धरबा कि सब एनही सबके पीछे लुटावत रहबा? हम बताई दिया त बाटे, पैसा वैसा कौड़ी देवे के जरूरत नहीं बाटे, ना हमसे ठीक होए ना बताई दिया त बाटे। हे भैया, ई भौजी का कहत बाटिन? अगर हम पढ़ लिख लेब, डॉक्टर बन जाबे, तो हम तहर 5 लाख रुपया दे देबे, जितना हमरे पीछे लगाए बाटे। हे छोटका, सही तो कहत बाटी मलकिन हमरे, का गलत कहत बाटिन? अबहीं हम तोरे पीछे लगा देत बाटे, कल के दिन तू पढ़ लिख के डॉक्टर बन जाबे, तो तू हमका 1 रुपया देबे न करबे, तो का करब हम? आज हमरे लड़के बच्चा ना बाटेन, कबो तो हमरे लड़के बच्चा होइहैं, तोहर लड़के बच्चा आजाद करिहैं, हमारे लड़के बच्चा भीख मांगिहैं। हमरे लगे ना बा 5 लाख रुपया, जा नहीं बप्पा से मांग लिया। हे माई, हे बप्पा, भैया से मांगत रहे 5 लाख रुपया दे दिया, इहे आखिरी पढ़ाई हमार बाटे डॉक्टरी के होई जाए, लेकिन भैया भौजी देहन नाही पैसा हमका, कहन जा बप्पा से मांग लिया। अरे बेटवा, हमरे सब एक लगे तो नाई बाटे कि 5 लाख रुपया तोरे पीछे लगाए दे, डॉक्टरी पढ़ लिया। अरे बेटवा, अब तोहर बप्पा जौन कमात रहन, सबको पढ़ाएन, लिखाएन, खवाएन, जियाएन, बियाह शादी करेन। अब हमरे सबके लगे पैसा कौड़ी नाई बाटे कि हमहिन सबके तोका दे दे 5 लाख रुपया, डॉक्टरी पढ़ लिया। का कहत रहन ससुरऊ कि बप्पा से जा मांग लिया? बप्पा तो अबे सबका बैठाए के कमाए के खवाए सकत ही, इतना दम है बप्पा के अबे शरीर में। वो का सोचत बाटेन, वो 5 लाख रुपया न देइहें तो तू डॉक्टरी पढ़ी न पउबे? और रहाई दे 5 लाख रुपया तोहका देगा, हम तोहका पढ़ाबो डॉक्टरी 5 लाख रुपया भर के। और भौजी जौन बाटे कहत यहाँ कमात बाटेन अपने लड़का बच्चा बरे, तोहरे बरे नाई कमात बाटेन। इतना बहुत तोहरे पीछे लुटाई देन, लगाई देन पढ़ाई लिखाई मा। अब आपन खर्चा जाए, आपन कमा, हम ना दियबे पैसा कौड़ी। कहतिया आज हमरे लड़किया बच्चा नाई बाटेन, कल के दिन हमरे लड़किया बच्चा होइहैं, तो तोहार लड़किया बच्चा राज करिहैं, हमार लड़किया बच्चा का भीख मांगिहैं? उनके ससुरऊ के इतनी बड़ी हिम्मत भई बाटे, हमहिन पढ़ाए लिखाए, खवाए पहिराए, आज वो हमरे बेटवा के पीछे लगावे के परत बाटे पढ़ाई लिखाई मा, तो कहत हैं हम पैसा कौड़ी ना दियबे। ओनहु के लड़किया बच्चा बाटेन, हमरे लड़किया बच्चा नाई रहन जौन हम सजने के पढ़ाए लिखाए खवाए। आज हमरे न जाति नौकरी करत बाटेन, ना पढ़ाई लिखाई होइत तो कहाँ से नौकरी करतेन वही? हे माई, बप्पा, लागत आय हम तोहर सबके सपना पूरा ना कर पाउब, हम डॉक्टर ना बन पाउबे। हे बेटवा, तोहका हम पढ़ाउब, चाहे केहू पढ़ावे और चाहे जिन पढ़ावे, तोहका हमार सपना जरूर पूरा करे के बाटे, डॉक्टर तोहका बने के बाटे। और उनका दू जने का जब नाही कुछ करे के बाटे, तो हमरे घरे में रहे के जरूरत नाई बाटे। अब बहिना इनसे दू जने का हम निकाल के बहियाइत अपने घर से, जाए जहाँ बनाए होए, वहीं रहें। हे जी, यस जिन करा, नहीं गाँव देश का मनई का कहिहैं अपना सबका। हे मलकिन, गाँव देश काव कहे, काव ना कहे, हमका एकर परवाह नहीं बाटे, लेकिन आज इनका दू जने का अपने घरे से बाहर करब जरूर। जाए अपन कमाए खाए, बहुत रुपया के घमंड बा ना, इनका घमंड हम उतारब। आज बड़ा गुस्सा में बाटेन, कुछ बोले ना। हे ससुरऊ, कहाँ बाट्या? बहरा निकरा तो। का भा बापा? ससुरऊ नहीं के, तोहार हिम्मत कैसे परी ही? हाँ? बतावा, तोका पढ़ाए लिखाए, यह काबिल बनाए, आज तू चार पैसा कमात बाटे, तो हमहिन का आँख देखावत बाटे। बतावा, जब तोरे छोटकाए भाई के डॉक्टरी पढ़त बा, 5 लाख रुपया लाग है, तो दुइ ना सकता तू? ससुरऊ नहीं के, यही लगत है दोनों परानी हमरे घर से निकल जा, जहाँ मन का जहाँ पर रहा, चाहे ससुरारी में रहा, जहाँ मन का तहाँ रहा। इतना मन बड़ तू दोनों परानी भा बाटे, जौन मन कहे उहे करबे। जब अपने मन के करे के बाटे, तो हमरे घर से निकल जा। हमका ना चाहिए सत बेटवा, हमरे एक्कई बेटवा बा, उही के जानी तो हम। चाहे खेत बेचब, चाहे घर दुआर बेचब, डॉक्टरी तो हम पढ़ाउबे करब, डॉक्टर बनाए के छोड़ब हम अपने बेटवा का। आ तुहू सुन लिया, तोहका बहुत घमंड है अपने नैहरे वाले के ऊपर ना, तो तुहू झोरी झंडी उठा लिया, तुहू निकल लिया ही लगते, नहीं ठीक न होए का जान लिहू। जैसे न तू हमरे सबके साथे करता बाटू, वैसे न तोहर भाई भौजाई तोहरे महतारी बाप के साथे, भाई के साथे यही तरह करे, तब कैसे न लगे आए? हे जी, रहे दिया अब, जिन बोला, बेटवा न होई हमार। हे मलकिन, इतना दिन हम नाई बोले, देखा चला आवत रहे, अब आज हम चुप ना रहबे। बहुत इनका दुई परानी का मन बढ़ाई होई गया बाटे, जौन मन कहत बाटे उहे करत बाटे ने दुई परानी। यही लगते हमरे घर से दुई परानी निकल जाए बस। हे बापा, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई बापा, हमका माफ कर दिया बापा, हमका घर से जिन निकारा, घर से निकाल देबा तो कहाँ जाबे हम? हाँ ससुर जी, माफ कर दिया हमका सबका, हमसे सबसे बहुत बड़ी गलती होइ गई ससुर जी, हमका घर से निकाला जिन ससुर जी, कहाँ जाब हम सबे? माफ तो ना करब तोका दू जने का हम, चाहे जौन होइ जाए। तू दू जने का समझे बाटा, अबे हम कमाए खवाई नहीं सकित, कमाए के खवाऊ देबे आ इनका डॉक्टरिया पढ़ाई देबे, लेकिन तोका दू जने का माफ न करबे।